कर करतूत नयक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। कर करतूत नयक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। बेमतलब के ठनुआ ठनई, बेमतलब के ठनुआ ठनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठो अवधी व्यंग्यात्मक कविता लाही, जौने के शीर्षक है हया बहुत करकचिहा मनई। ई वस मनई के ऊपर बाटे, जौन हरदम झगड़ा क जर हेरत हिन। आप सब सुना जाए। तिनचौ तोहरे लाज न बाटे, हरदम तौ कुकुरौछी काटे। तिनचौ तोहरे लाज न बाटे, हरदम तौ कुकुरौछी काटे। भरे मुँहे मा बाट्या कनई, भरे मुँहे मा बाट्या कनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। हरदम झगड़ा के जर हेरबा, अपनेन साथे सबका पेरबा। हरदम झगड़ा के जर हेरबा, अपनेन साथे सबका पेरबा। तुहैं गिराइ के मारे लइके पनही, तुहैं गिराइ के मारे लइके पनही, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। पनही जौन बाटे गाँव देश मा अवधी भाषा मा मतलब जूता का कहत हिन। अब अगली लाइन सुना जाए। कर करतूत नयक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। कर करतूत नयक पैसा के, बुद्धि बा मोटके भैंसा के। बेमतलब के ठनुआ ठनई, बेमतलब के ठनुआ ठनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। बहरे मान सम्मान बहे, घर मा मुँह फुलान रहे। बहरे मान सम्मान बहे, घर मा मुँह फुलान रहे। कुकुर मुत्ता से जड़बा सनई, कुकुर मुत्ता से जड़बा सनई, हया बहुत करकचिहा मनई, हया बहुत करकचिहा मनई। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग होए तो अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए और यह कविता का ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और उनके पास जरूर भेजा जाए जौन बेमतलब के झगड़ा करत हिन। धन्यवाद।